हाँ फेंकू, बोलो, जल्दी बोलो, काहे फोन किए हो? जल्दी बोलो भाई, जल्दी बोलो भैया, टाइम नहीं होता हमारे पास इतना। हाँ हाँ, ठीक ठीक, समझ गए, समझ गए, तुम्हारी बात समझ गए। अरे यार, फिर वही छोटी बात कर दिया, जब कह रहे हैं कि तुम्हारा हिसाब किताब हम कर देंगे। अरे कितना बकाया, कितना कर्जा दे दिए हो हमको तुम, कितना दे दिए हो? 15,000 बकाया है ना, चलो कोई बात नहीं, हम तुमको सूद ब्याज जोड़ के हम तुमको 80,000 दे देंगे, ठीक है? अच्छा चलो फोन रखो। अरे नहीं नहीं यार, जब हम तुमको कह दिए कि 15,000 के बजाय हम तुमको सूद ब्याज जोड़ के 80,000 देंगे, तो हमारी बात तो बात है। देखो आजकल जमाने में जबान की ही वैल्यू होती है। देखो आजकल के समय में जबान की ही वैल्यू होती है और किसी चीज की वैल्यू नहीं होती है। तो जबान पे भरोसा रखो भैया, तुम्हारा पैसा आज मिल जाएगा। हम 15,000 के बजाय तुमको सूद ब्याज जोड़ के 80,000 देते हैं। अब फोन लगा के परेशान मत करो और अपना भी परेशान मत हो। अब पैसा जब हाथ में आ जाएगा अभी, तब तुमसे हम बात करेंगे। का भइया सुकई, सुनित हन तू 15,000 के बजाय 80,000 रुपया बाँटत हो। अरे भइया मनो, तोहरे घरा मा कहूँ ऊपर से पैसा वैसा गिर गा है कि पारस पत्थर वत्थर पाइ गा हो, कि कौनो नाग मणि पाइ गा हो कि तोहरे घरा मा रुपया पैदा हुए लागा, कि मने आसमान से कौनो रुपया के पेड़ तो नाहीं घर म तोहरे परगट होइ गा है? अरे नाही काका, अइसन कौनो बात नाही है। कौनो पेड़ ओड़ नाही जामि गा है हमरे घरा मा, और ई जान लियो कि बस थोड़ेक देर बादे जमही वाला है पेड़ हमरे घरा मा। बस 1 घंटा क देरी है, 1 घंटा के अंदर बस तुरंतै पेड़ जामे वाला है। कुछ समझ बूझ नाय आवत है सुकई भइया, काउ कहे चाहत हो तू? तोहरे घरा मा पेड़ ओड़ नाय है, ओकरे बादो कहत हो कि पेड़ जामे वाला है। कुछ बात समझ मा नाय आई, लागत हम्मे कुछ जादू मंतर वाला बात है। अरे नाही भइया, कौनो जादू मंतर वाला बात नाय है। बस 1 घंटा के अंदर सुकई जौन है करोड़पति बने वाला है, करोड़पति। अगर तोहरे लोग के कौनो जरूरत होए तो बताओ, ओका हम जुरतै पूरा करी। अगर रुपया पैसा का जरूरत होए, कौनो भी काम होए तो तुरंतै बोलो। जितना जरूरत होए, 1 लाख, 2 लाख, 4 लाख, जितना भी जरूरत हो बोलो, अब्बे जुरतै खट से निकाल के दे दीथन। ऊपरा वाले के दुआ से हम्मे पैसा क कमी ना है, इतना पैसा है, इतना पैसा है कि अब काव बताई। सार नहीं के नीच, 2 साल से हमार 350 रुपया लिहे हो, तोहरे दुआरे दौड़त दौड़त जाए के हमार जौन है चप्पल खियाए के तू दई नाई पावत हो। यह तू सरऊ नहीं के आए के रुपया बाँटत हो, जेकरे जितना जरूरत हो 2-4 लाख रुपया, इतने बड़का देनी दाता बाहो त हमार रुपया काहे नहीं देते रे, हैं? ई बताओ तो हम्मे कि हमार 350 रुपया काहे नहीं देते, जब तो सबका रुपया बाँटत है। कितना रुपया है तोरे यहाँ कि वरात नाई है? अभी झोकुआ हमरे सामने फोन कीसी तो वका तो कहत है 15,000 के बजाय तोका 80,000 देबे, तो हमार रुपया काहे नहीं देते? तो हमार 350 रुपया दिए तोहर काहे छाती फाटत है, काहे नहीं निकरत है रुपया तोहरे जेबिया से? इतने तू बड़का करोड़पति हो तब। अरे के हुआ भइया पुकारू? अरे हम तुहू का फोनवा लगइबे रहेन, लेकिन तू पता नहीं कहाँ से आए, पिछवै से फाट पड़्यो। मार दियो मुड़वे पहियन, दगि गए हमार मुड़वा। अब्बे भगवान ना करे, मारे हो हम्मे, अब्बे कुछ ऊंच नीच होई जाए, हम मरि जाई, तो अब्बे केसे मंगबो तू रुपयवा भइया? हटाओ यका जौन हमरे मुड़वा पटके हो, हटाई लो भइया, पिरात है मुड़वा हमार। लेओ, लेओ, हटाई लिहन, हटाई लिहन, लाओ हमार 350 रुपया। निकारो, निकारो हमार 350 रुपया, नहीं तो तोहारी कुर्ता और पैजामा कुल आज सारा छीन लेबे हम। इतना मार मारब, इतना मार मारब कि तू भुलाई जाबो। रुपया बाँटे छोड़ दियो, तू रुपया देखे के तरस जाबो, इतना मार मारब तुहें। इतना मार मारब कि तू सारा भुलाई जाबो कि कहाँ रहत हो, कहाँ खड़ा हो, केकरे गाँव में हो, ये सारा याददाश्त तोहार चला जाई, इतना मार मारब, जान लो। निकार हमार 350 रुपया, निकार। 350 रुपया इनके आज 2 साल से नाई आटत है। बात देखो इनके, आसमाने मुड़त है, आसमाने मा। अइसन ना है कि ये जमीनिये में नाई गिरी है। ऊ मार मारब, ऊ मार मारब तुहें ना कि हालत खराब होइ जाए। तो निकार हमार 350, निकार। अरे भइया पुकारू, समझे कोशिश करो, चार मनई के सामने हमें बेइज्जत ना करो भइया। खाली हमार कपड़वा भइया ऊपरा से चमक दमक वाला है भइया, अंदरवा के बनियनिया देख लियो, कम से कम 47 छेद होई और अंडरवियरवा हमार देख लियो 72 छेद होई। अरे मने तनी भर में बड़ा बड़ा बात बोले के नाई हक है। अभी जान लो कि काका लोग ऐसे जात रहे तो हमहू सोचेन तनी फोनवा मिलाए के तनी लंबा लंबा फेंक दी, तनी हमरो भौकाल बनी जाए। बस यह बात रहा भइया, और कौनो बात नाई रहा। मार दियो हमरे मुड़वे पर दादा। हम ई नाई जानत रहेन भइया कि तू पिछवे से आए परबो, तू कुल सही सही बूझ जाबो। ई काका हमरेन का सुनावत रहे भइया। अब का होइगा काका लोग, तोहरे काहे हंसत हो भाई? मरुइया हम्मे परा है, पिरात हमार है, तोहरे हंसत हो भाई। अब जानत हो बाबू हमरे काहे हंसित हन? ऐसे जैसे तू नहीं हुसियार हो, तैसे हुसियार कौओ होत है, तो उ सुबहिये उठ के जाए के जौन है लेटरिनिया खोदत है। ढेर हुसियार बनब बहुत बेवकूफी है। चड्ढी बनियाइन खरीदे के रुपया हइये नहीं और सपना देखत हो करोड़पति वाला। जे भइया ड्रीम इलेवन खेलत हो, सब यह कहत हैं कि आज 1 पॉइंट से पीछे होइ गएन, आज 1 पॉइंट से पीछे होइ गएन। जीते वाले खाली 2% हैं और हारे वाले 98% हैं। सब यह कहत हैं आज 1% से मार खाई गएन, नहीं तो आज 1 करोड़ जीत गए होइत। तो भइया जुआ सट्टा ई कुल काम कइ दो बंद और अपने हाथ पर भरोसा रखो, मेहनत करो, पैसा कमाओ। ड्रीम इलेवन के सपना ना देखो, नहीं तो ऐसे हुए ही नहीं घर।